सर जी। हाँ। लड़कियन खुटुकी चाय लेता नाहीं? अरे, पहिले बताया ना यार, लड़के पैसा नाहीं ले आई हन। भियान पैसा लेके आई तब खींचे। कै रुपये लेबा एक लड़के के? एक लड़के के पीछे 20 रुपये लागे। बहुत महंग बतावता, देखा इकट्ठा ही खींच लेबा ना, तोहरो काम बन जाए। 20 ना, 10 रुपये ला। चला ठीक है, 10 रुपये लेबै। हाँ, एक लड़के के 10 रुपये लिहे, हम लड़कियन से पैसे मंगाए रहब, कल आए खींच दिहे। ठीक है, तब हम जात ही। हाँ, जा, कल आया। हाँ, हाँ। राजेश गुरुजी, कहाँ बाटा? का है गुरुजी? अरे, कल फोटो खींच जा, जा लड़कियन से बताए ना, भियान 20-20 रुपये लेके सबको वहीं, सब फोटो के साथ खिंचाई जाए। ठीक बा गुरुजी, जाते हम बताई दे। हाँ, कुल लड़कियन से जा बताई दिए। सबके सुन ले लड़कियों, कल 50 रुपये लेके आओ जाए, कल फोटो खींच जाए स्कूल में। सुनत हू मम्मी? का बेटवा? स्कूल में फोटो खींची जात बा, 100-100 रुपया लागत बा ओकर। इतना महंग पैसा लेत हन मास्टर लोग, एकदम लूटे पे लाग हन। एमे लूटे के का बा, 100 रुपया लाग बा ओकर दे। रुका, हम जाते तोरे पापा से मांग के देई थी। हाँ, जा। हे सुनत हा? का हुआ है? अपने बेटौना के स्कूलो में 200 रुपये लागत बाटे फोटो खिंचाई। रोज एक एक झंझट स्कूल में लगाई रहत है, एक तो हमार तबीयत ना सही बाटे है। लावा निकारा। ला पकड़ा, जा खिंचवाओ फोटो।